आजकल जहाँ देखा उही घरे गाना बजाना होत है, सबके घरे शादी बियाह पड़ा बाटे। हमें लागत ये साल मई जून में त एको बियाहै न रह जाए, और जवन बियाह बा ये सब ठंडी में सब कई के निपटाई देत हन, मनई अच्छा बा कई देत हन। कम से कम जे खाना खात ओकर पच त जाता, अच्छे से पूरा आइटम खाई लेता। गर्मी में हर खाई और लोटा लई भगी त मतलब का बा? ओइसे हमार सबके अब जिम्मेदारी बा नाई घरे के, शादी बियाह पड़े या कुछ भी पड़े। आज गैस चुका बा, छोटकी खाना बनाए त बनाए, कैसे बनाए? रच के चली ओसे बतियाई लेई पहिले। ए दादी। का बिट्टी? हमार माई कही ना आज हमरे, आज दाना छुए के बा। दाना छुए के बा? हाँ। अच्छा, केकर बियाह पड़ा बा? हमरे भैया के। अच्छा। अब कहेन दुनो पतोह के लेहे आओ। अच्छा, हमके दुनो पतोह के ले आओ के? अब गाना गावे के बा। अच्छा। भुलाओ जिन। हाँ, चलो बिटिया, हम ना भुलाओ। 2 बजे चली आओ। अच्छा, अच्छा। हाँ, देखा, हमें कहा दिन दुनो पतोह के लेके आओ, हमरे परत ना लेके आए दुनो पतोह के। चला ठीक बा, हम तो लिया के जाबे करब पहले, बाकी इसे कैसे कह दे, अब बोलाई पहले तब ना। ए बड़को, बड़को, ए न तो कहाँ चली देखी, अब चाहो पिए के टाइम हमार होइ गवा। अच्छा जाई देखी बाटिन कहाँ, तब पूछ ले कि हाँ वो चलिहन कि ना, गावे वो आवत है कि ना आवत, गावे आवत है तो लिया के जावे है, खूब नचिहन गइहन, हम खूब देखब आपन। चली देखी पहले। वैसे अब इतना देर होत बा, खाना ना बना तो आज बहुत देर हो गया। अच्छा। 10 बज गए। ए दुल्हन। हाँ अम्मा। तू यहाँ कैसे ना आई हऊ लकड़ी तोड़े? गैस खत्म होइ आई। गैस खत्म हो, तू छोड़ा लकड़ी पहले। बड़की कहाँ बा? अब पता न कहाँ है दीदी। मनमानी है, घूमत है, कब से निकले है? 1-2 घंटा हो गई, हम कहा दीदी देखा गैस चुक गवा बाटे, जा चूल्हा के व्यवस्था कर ले, पता न कहाँ चली गई। से तबे हमें चाहिए ना मिला। और कहाँ घूमत है वो पहले? अब हम कैसे बताई अम्मा, हमका तो निकलते ना रहे, देखे आँखी के सोझे इहे कुल देखान, हमके सोचे जाई ही से ले ले। अरे तो एमे से उनका तोड़ के देवे के चाहे ना, गैस चुक गया था। अब फिर बतावत काहे ना, गैस चुक गा, हम भराए देत नौका। उनसे हम बताए, कुछ बोलबे नहीं करिन। अच्छा, ऐसन करा। हाँ। तू चला इहे, चला रहा जाए, चला इहे, तोहे एक बात बताई है। अरे अम्मा, ऐसन कौन खुशखबरी बाटे जो हमका बताबो? ऐसन है ना। हाँ। बैठ जा, अब आज सब देख, खंजतिया में का पता है लेके बैठ। हाँ। हमरे जौन जेठान है ना, हमरे जेठानी की ना, वो अथुआ ही है, दाना, आज दाना बनता है इधर। तब तो नाच गाना होबे करे। हाँ, तोहरे आवत है ना? अरे अम्मा, हम जब नाचे लागब ना, हाँ। देखवैया देखे वाला देखत हैं। अच्छा, तबे कहबे कि अपने पतोहिया के लिया के आई है। हम जानत ही का कि माँ दोन पतोहिया नाचे। अच्छा, बड़की नाचे था कि ना ये? अरे अम्मा, उन तो बहुत तेज हैं। मतलब, तोहूँ तेज हैं? बहुत तेज हैं। अच्छा, चला ठीक बात है, ये अब हमार दावा ज्यादा बढ़ी अब। एकदम हमका देखावत रहे, अनेक नाचत रहे, हम कहे, "अरे दीदी, हमको सिखा दे तू।" अच्छा, अच्छा, अब जान ले ना, जौन सा हमें कहई ना, अरे, तोहरे सहुरे ना आए ने, तोहरे सहुर ना के तोहरे आए, अब हमरे पतोहू के दोनों के सहुर होई, अब हमार गोड़ न भूमि परे। चला, अच्छे, चला, सही है, चला उनके इहाँ लगाई, चला तू घरे में, आज तो खाना बनाओ जरूरत नहीं है। अच्छा। जहाँ उठी चल, यहाँ दाना छुआए आज, वही बगलिया ना, उनके घरा ना, उनके जेठानी के, देवरानी के घरे, हाँ। बियाह, बारात आवत बा। लड़की शादी है? हाँ, अरे तो बाप रे। चलत जा, वही ठियन चलत जा, दोनों जन के लिया चलब, हाँ, बाई, हाँ। तीने जन चला, वहाँ दाना बने के लौटा, तो चलब उनके यहाँ। तब का, चला भाई, खाए पी के आ खाए पी के, हाँ। तीनों जने आवा जाए हैं। चला ठीक बा। दीदी कहाँ निकले वाला हुआ बताई दे। चला, उनके हम खुद खोल लेब ना, चला। चल। हाँ, चल। चल। अरे ना, जमा से कुछ अरे, दुल्हन को कहाँ गई रहू है? अरे अम्मा, गई रहे, वहीं खड़ी रहे, बहुत देर हम खड़ी है, और बहुत तेज तेज पता न कहाँ गाना होता, जो गाँवों में माता रे गाँवों भवानी, हे दीदी। ऐसी से खूब गाना होता। हे दीदी। हाँ? इनसे पूछा कौन खुशखबरी ले आए हैं? कहा थे दुल्हन बाबा बिगड़िए का? का भा अम्मा? कहा थे ना? हमारे जेठानी के ना, वहाँ गनवा होता, वहाँ दाना बनता है। हाँ, जवन दाना बने पे गना। बैठा तो बताई है। बैठा, बैठा, बैठा। आ, वह घटा हुआ मोबाइल के देख के। बैठ, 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 नहीं, नहीं, बैठ, बैठ। छोटकी है, नहीं, बैठ। नहीं, बैठ ना। बैठ। हाँ, तो का भा? ये तो हम गिर जाते हैं। अरे, भाई, बैठ गए आराम से तब ना बताई। हाँ, बैठो, बतावा। जेठानी के दाना बनत है। आज? आज। उहे होता है गा, बहुत तेज तेज मेहरारू चिल्लात हैं। अच्छा बताओ, तोरे सबकी आवत है? काऊ आवत है? गनवा नचिया। उ तो अउबे करत है दीदी। उ तो अउबे करत है, हमरे सब के कमी बा, हमरे घरे बियाह परे में इतना उछड़ उछड़ नाची ना, गाँव देख के दंग रह जाए। गाँव वाले पड़ोसी ना ऐसे देखत रह जाए, हम कितना तेज नाची थ ना, नाचे लगी तो रुकी त ना। अरे बाप रे बाप। हाँ। हमारे अब एकदम मनसा पूरा हो जाए। जे ना नाचे तो तेज है, नचहू में तेज है। अच्छे, एक सुनाई दे तू ना। का? एक गनवा सुना, तब तो लिया के चलब, काहे के न परे ना। जब सुनाई तब लिया के चलबू? अरे, सुना दे दीदी। पहले से हम जानत रहम ना, चलते मन खाली, खाली बैठू जिन तबे उघार दो यहाँ गनवा। गाना सुनबू? हाँ। यही के सुने था, सुने, सुने, हमरे सहुर बा, हम गउबे करा। और का? पल्लू लिहे, ऐ सुने, सुने जाओ। ए छोटकी गवाउबे ना रे। हमरे जैसे आए से गवाई। हे अम्मा, हाँ? तब तो तू तो पुराने जमाने क हऊ, और जवन उनके किहाँ होत तो तोहे पता ही होए। इनका तो हम सबसे नगद नगद आवत होए। नाही, दुलहिन, हमरे नाही आवत गाना। गाना नाही गाऊ तू कभऊ? हमरे नाही आवत है। हे अम्मा, जब कभऊ नाही गाऊ तू, तब पतोहियन के संगा गउबू ना, सब कही, "वाह, बुढ़िया बड़ी तेज बा।" इहे सब कहे पतोहियन के नाम होई, पतोहिया बूढ़ा के सिखाई दिहे। अरे, हम पतोहियन के ऊपर अपने घमंड किया है कि, अरे, हमरे नया बुढ़ाई जब ससुरे में हमार समाए है। वैसे ही गावा, हम बतावत ही गावा, वही खाली हमरे संग मोहना डोलाबू, तब वो सब कही नाम तो है सास पतोह आई ही। गावा, अच्छा। चला गावा। अम्मा हो, जब अंदर कला रहे ना, तो ओका छुपावे के ना चाहे। जा हो, रख के खेतो। आज ना भी यहाँ तो बाहर निकल कूदी ही। तनी से गनवा बजवावा तब ना। गनवा ऐसे है। चल छोटकी, आ, आ, आ। चला। यही नाची अम्मा? हाँ, यही दरई हो, यही दरई नाचा। वैसे अम्मा तू बड़ी नीक हऊ, हमने के नचावत है, ऐसे सास हमें चाहत रही। अरे गिर गई। चल। तो का बैठे बैठे सुनबू का? अरे तू हमें बताने कर दी है। ए, छोटकी चल, शुरू होइ जो। ना, ना। नाचा हम देखा था, तनी सब देख। पातली कमर लंबी केस झुकेला जैसे नागिन के। हमरी पातली कमर लंबी केस झुकेला जैसे नागिन के। झझरे गेड़ुलवा गंगा जल पानी, झझरे गेड़ुलवा गंगा जल पानी, हमरा घोटे वाला हो, हमरा घोटे वाला पिया परदेस झुकेला जैसे नागिन के। हमरा घोटे वाला हो, हमरा घोटे वाला पिया परदेस झुकेला जैसे नागिन के। हमरी पातली कमर लंबी केस झुकेला जैसे नागिन के। लाची लवांग के बीरा जोराए, लाची लवांग के बीरा जोराए, हमरा कूचे वाला हो, हमरा कूचे वाला पिया परदेस झुकेला जैसे नागिन के। हमरा कूचे वाला हो, हमरा कूचे वाला पिया परदेस झुकेला जैसे नागिन के। हमरी पतली कमर लंबी केस झुकेला जैसे नागिन के। हमरी पतली कमर लंबी केस झुकेला जैसे नागिन के। ई कहाँ तैयार के थकिन भरे? चल, गनवा बनवाई ना। ए अम्मा, तू एकदम बकलोलई हऊ का? हाँ। अबे तैयार होत भरे में ना, ओहर कुल काम होइ जाए, कब्बे की गाना होत बाटे। तो चली का? अम्मा ई हो। नहीं, बारात थोड़ू ना। दीदी, चल तैयार हो जाए, एक अरे छोड़ तू। साड़ी पहिन ले। बारात थोड़ू न जाता तैयार होबू। तो चला। चला, तो चला। हाँ, आगे आगे चला। तू आगे आगे चला। हाँ। ए, मुँह ढाके रहो। अच्छा, आओ। हाँ, ऐसे चलो। और छोटकी खोलू भी, आ काहे खोलबू ना, सब देख ले तोहार सब। अच्छा, अम्मा, मटका के चल तू। अरे कम, अरे बहिनी, हमें पता जे ना नहीं है। लागत है गाना छुआ आए है। गाना होई गए। और तब का पहुँचे बहिनी, गाना होई गए। आह, देखा एक जनी के, तौने कहबू छोटकी बहुत नीक बा, और गड़वा डाल गई। अरे, अब आज देखा जावे रे। तोरा मोरा का पतोह है। अरे, ऐसे गलती करत हुआ है ना? अच्छा लागता। चला, तू से घर में बैठ जा। अम्मा बड़ी मेहरारू है, बुलावत नाई है गनवा। हाँ। बड़ी मेहरारू बानी अम्मा। तो तुसे यही से बड़ी गाली दिया। अरे ये ना, चल अंदरवा चल तू। हाँ, अरे अंदरवा चलिए, बढ़िया सुना। ए अम्मा। ये गाना खत्म हो गयो, ये गाना बंद हो गया। हम तो अभी कहत रहे ना, 2 घंटा से गाना होत रहा, जब हम आए रहे तब सोत रहा, गाना वाना खत्म हो गया, अब का ये गाना? चलो, जब हम चलो, चलो, जाई, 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 जाई। नहीं, नहीं, अब चलो, का दूसरी अब नाचा के आवे, फिर संझा का आवे। चलो, चलो, चलो। हाँ, चलो।